बताओ। मुकदमा के के लड़बा दोनों भाई में? मुकदमा देखा, लड़ा जे, के लड़बा? सुलह कराए दीन जे। अरे सुलह कराए, मरे तू मरबा। केस मजा में मरवा का है? इनका एक काम करा, इनका धुना बाबा भाई। खेत खरिहान बाटल, चूल्हा बर्तन। हाँ भैया। का हो? अपने हिस्सों में मुखारा भाई, का करे मेरे बदिया आवता है भाई? अरे तो यार, तोरे हिस्सा में कहाँ हम जाती भाई? अब जो बट गया है माँ तो घर द्वार, तो का करे है मेरे वही चाहता अपने वही जो चोरे खुजारा। तो यार, तोहार हिस्सा कौनी वरिया है का, हमें बतौबे ना है। अब तू ही तो वही दिना बांट के गए, हम परदेस चला गए, तो ये पर से हिस्सो हमारे यही रहा, वही तो आ रहा। तो भैया हो, हाँ। प्रधान के साथे केतना दिन हम दौड़ेन, तो एक ठौर कॉलोनी दे हमरे बाप के खतम भए के बाद मा, तो हम पैसा लगाए के और बनवाए, तो इसे तोहार हिस्सा कहाँ आई? अरे भैया, का बाप तोरे रहे, हमरो बाप है, हमरो बाप रहे। तोहार बाप रहे, हमार रहे, मानते ही बतिया, लेकिन वो पैसा थोड़े हम लगाए यहाँ यार। अरे यार, परदेस होता नहीं कमाते हम, कई साल हो गए कमाते, तू ही देत रहे घर खर्चा। पैसा हमका देत रहे, बप्पा के देत रहे। पैसो के का देत रहे? हालांकि बप्पा यार मर गए यार, अब का बताइए तो यार। बप्पा जा मांगा, ई जौन खड़हा रहा, इसी देखा हिया हो, ई जौन गिरा पड़ा है, यही पर्चे ही बार तू बनवाओ आप। हम ये का ना लिए भाई। हाँ। हाँ, आ जो हिस्सा बांट गया रहे, वैसे, वही सीधे ये पकड़े ना हमार। बटे, बप्पा बताए गा, एक गिरहवा तोहार है, जौन पक्का बना है हमरे आए। भाई देखा, तीन पाँच ना करा। आए में तीन पाँच वाली कौन बात है यार? नहीं हो जमा तो लड़ाई। अरे का यार, तुमसे कमजोर है का? FIR करा देबे। करा दो तो मन का है, तुमसे कमजोर है का? नहीं, आज ये राजनीति करे का है, हिस्सा मांगे का है साले। घरे में इतनी घास साथ जामी है, का उखाड़ के ना भाई है। हिस्सा चाहिए। ये मनी है ना? No, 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 no. मन माना तू? हाँ? मन माना? हाँ? मन माना तू? हाँ? तो कह दे कि बड़ा भाई के लिहाज करते बस तू कर। चला तोहार हम बताई थी आज। हाँ, चला। हाँ, चला। चला। आज ससुर टूट डाले हाथ हमार जवन ना, चला अब तुहे बताई थी हम। हमार यही पर से तो आज बताओ, इतना ज्यादा तुमका दे दे तो अब तू चला जा यहाँ से। ये चला जा बस। बोले, आए, खसी बेच डाल दे, कुछ बोले तू का? खसी बेचे तो और कमाई का अपन? अरे तो चराओ पूरे तो पैसा हम भेजतल तो हो तो रहा। पैसा हमका दियत रहा तू? हाँ। हमें दियत रहा, अपने बाप का दियत रहा तू? चलो, कबर से भी निकाल के लेके आओ। जा लेके आओ तू। चलो, उनका खोदा। चला, आज तोहर हम बताई थी, हाथ टूट गया जो हम आज तू ना। चला। चला, तोहर बताई थी आज। मुकदमा बनिन गा है, FIR कइन दे, पहले वकील के लगा फोनवा मिला ली तो बताई। हेलो। हाँ, हेलो। हाँ, वकील साहब। हाँ, बोला। अरे, केसिया का होए भैया हमरे? अरे, फोनवा कहाँ लगाया है? अरे, हम तो वकील के साथ लगे लगाए हैं। अरे, हम गोरू के डॉक्टर बोलता ही। कौनो जानवर बीमार है का? अरे नहीं भैया, गलत नंबर लाग गा है। साला उल्टा सीधा नंबरे लाग जात है, का बताई हम, हम परेशान है। लाओ दूसर नंबर मिलाई। हेलो। हाँ, हेलो। वकील साहब। अरे, फोनवा कहाँ लगाए हो? अरे, हम वकील के पास लगाए भैया। अरे, हम थाने से बोल रहे हैं। हाँ यार, लागत है के के मुँह देख के उठा, ई समय खराब चलती है। अरे, ऐसे उल्टा पुल्टा फोन लगाओगे ना, तो गांड तोड़ डालेंगे तुम्हारी हम। लागत है हमें केहू खराबे आदमी की शकल देख के उठा ही, दिन आज खराबे देखाता। लाओ गड़िया उठाई, गड़िया चला जाई, अब फोन वोन न लगाओ कहूँ। यार, गड़िया कैसे चलाई, बड़ी दिक्कत यह है, साला हाथों टूट गया है। रुका, अपने चेलवा कौनो बलाई त बताई। के राम धनिया के नंबरवा निकारी, यही लगा फोनवा मिलाई त बताई, ये लेके चले। Trying to call is currently switched off. समय खराब यह है कि सारे फोनवा ना लागत है, लाओ आज पैदल ही चला जाई, हटाओ। का बताई यार, भैया का मारू देहन, और चाउरो गोहूँ बेचे के पड़ गया यार। यार, बटोरन तो रुपया बा यार, तबो कम पड़ती है यार। चलो, 10,000 हो गया है। अब यार, लगावे जुअर गाड़ी के, जितना मन का उतना लगाइए इनका। अब की आवे घरे ना, तो इनके हम पुनस्तः इनका ढिलवा देब आज। अब चली हमहू देखी, थाना पुलिस जौन करे सो करे, इनके हम बता देब। चलते हैं, सुर हाथ वाथ जौन हमार तूड़े हैं ना, जौन केस इनके ऊपर लगवा देब, इनके आल औलाद तक इनके भविष्य पूरी खराब करा देब। हम घबरात का हैं? वकील साहब, राम राम। राम राम। अरे साहब, केसिया हमार कैसे सॉल्व होए? मारपीट वाली केसिया? हाँ साहब, भैया हमार मारे आए, घर के झगड़ा लड़ाई की, साला मारिस, हमार हथवे टूट गया है। केस लंबी बनवावे का है कि छोटी मोटी? नाहीं वकील साहब, लंबी केस बने के आल औलाद तक का जिंदगी में केहू झगड़ा करे के सोचबे न करें। तो 40,000 रुपया लागे। अरे वकील साहब, देखा था हाथ वाथ टूट डारे आए, कैसे हम 40,000 इकट्ठा करी, कुछ कम बताए दिया। अरे अब हमरो ऊपर अधिकारी हैं। हाँ वकील साहब, मानते हैं, लेकिन आपकी पकड़ ही है, हर जगह कुछ कम ज्यादा कराए लेबा। कितना देबा? अरे वकील साहब, 15-15 हजार रुपया ले लिया, केसिया लंबी बनवाओ, लेकिन। 15,000 में का होई, बताओ? तो वकील साहब, आपे बताएं कितना दिए के पड़े? 35,000 रुपया लागे। अरे और कुछ कम कर दिया वकील साहब, जानते हैं, हाथ वाथ टूट आ, काम बूत कहे न पउबे। तोहरे चलते 5,000 रुपया हम कम कर देन, नहीं कम न करी। अरे वकील साहब, थोड़ा बहुत और कह दिया, हम मेहरारू के झुलनी का सब बेच डान वकील साहब, तो आवा ही आपके पास में। तो आवा हाल ऑफिसिया उसिया दे दिया, 40,000 रुपया कहत रहन, 35,000 कहत ही। वकील साहब, 30,000 रुपया है हमरे लगे, मेहरारू के सब जितना भी आयम जायदाद दे रहन वकील साहब, सब बेच डारेन, 30,000 के बिकान यहाँ माल। लाओ 30,000 रुपया दिया, देखा तोरे भैया के हम लंबी केस लगवा दिया। लेकिन वकील साहब, इतनी लंबी केस का लगवाया ना कि जिंदगी में इनके बाल बच्चा, इनके भविष्य में केहू झगड़ा करे के सोचे ना। हाँ, ठीक है, बलात्कार के केस में फंसवा दिया, वो अरे, करा दिया। ठीक है वकील साहब, हम 30,000 रुपया देते हैं वकील साहब। वकील साहब, ये गिन लिया पैसा। चलो, ठीक है। ठीक है वकील साहब, लेकिन केसिया लंबी बने के चाहिए वकील साहब। अरे, सब कुछ हमइन होई, सब आगे पैसा दे के सारा काम करा दिए, ओकर टेंशन न लिया तू। ठीक है वकील साहब, चली फिर। चला, ठीक है, चला। जय राम वकील साहब। ठीक है, ठीक है, जय राम। ऐसन मुर्गा रोज मिले त कौन बातिन रहे। चला, 30,000 के काम है जा। और भैया वकील, राम राम। राम राम। और का हाल चाल है? ठीक ठाक है। अरे, हमरे केसिया कुछ हला भला हुए का भा? हमरे रहते तू काहे टेंशन लेत हा? अरे, टेंशन काहे नहीं ली भैया, भैया हमरे चढ़ा बाटे। अरे, ओका जल्दी थोड़ा करा यार। कुछ माल पानी लावा है? आज गेहूँ चाउर बेचे ही। कितना लावा है? 10,000 रुपया बेचे ने गेहूँ चाउर, 10 रुपया कर्जा लेके भाग 20,000 जुहाए क्या भाई? 20,000? हाँ। चला ठीक है, लाओ माल पानी दिया। अरे कुछ बतौबा ओके? मालवा पानी तुम तुका देते ही यार। 20,000 रुपया लाओ दिया, तोहर काम होई जे। कब तक होई? बस जल्दी में होई जे। तुम्हें कहू आवत तो देखिस तो ना? ना, हम क्यों ना देखे? बस ठीक है। चला ठीक है। हाँ, ठीक है। ले, आपन बीड़िया ले लिया। हम बीड़िया पीत ना आया, लेकिन अब बीड़िया पिया जा, अपने घर में मारा जा हम। काहे? चलिए। चला ठीक है, जा। चलते भैया फिर। चला ठीक है। लेकिन ध्यान से देखा, गाय भैया का हमरे धूल चटा दिए का है। अरे, तू हमार सबसे खास हुआ, टेंशन न लिया, तोहार काम करा दिए भाई। भैया का अपने एकदम मारे भाई, दो तीन दाईं और मार दिए। फिर से मारा। हाँ। दोनों पुलिस केस देख लिए। अच्छा, बचा ले, काम बन गया। का हो राम फियर? हाँ भैया। गर्मिया उतरी कुछ तो, हाँ? कितना देहा? तू कितना देहा, हाँ? तू बताओ कितना देहा पैसवा वकील का? अरे भैया, हम तो 20,000 देन भाग का बताई। 20,000 हो? अरे 30,000 हमहू सार ले लीस वकीलवा। ओए वकीलवा ले तू करे का? और का यार? मेरा घर के यदि लंके ढाई, ले चला। अरे तो के मुकदमा लड़े सार, तू पैसवा ले लीस, हमहू से ले लीस, के मुकदमा लड़े? तू करे ना, तू फालतू गवा भैया, हुआ तो केस के रहिए, तो दवाई पाती करा दी, तो ठीक ना हो जाते हाथ गोड़ तो आए। तो का करे, तू रिंडा हा तू। अरे भाई के गलती मार देने गलती तू का, इतना थोड़ा जात रहे कि लाग दी तोरे हाथ गोड़े में, लेके हुआ। चला फिर चलिए वकीलवा के लगे। 20,000 अलग हमें छुपाया, 30,000 तू दे, 10,000 चला घाटा है, वो कौन दिक्कत नहीं, चला। नहीं, चला चलिए वकीलवा के लगे, वो साला 4 दिन के मौका ले रहा। अरे वो साला 50,000 लेगा अपने तोरे घरे से, एक के घरे से। चला चलिए वकील के लगे चल के पहले। तो चार लात मारी आई। हाँ, चला। चला। चला, बताइए आज ओके। का हो चौहान वकील? का हो? पेटवा भरा कि नाय भरा? केस पेटवा? अरे मुकदमा हमरो लड़ाता, हमरे भइयो के लड़ाता है, के के मुकदमा लड़बा? और भैया चौहान, का हाल चाल है भैया? सब ठीक ठाक है। वो तो यार बाजी मार लइ गया है। चल, बाजी मार लइ गया घरे भैया। 50,000 लइ गया, 20 हमसे ले, 30 भैया से लेके के लड़बा, तू ही बताओ। मुकदमा के के लड़बा दोनों भाई में? मुकदमा देखा, लड़ा जे, कैसे लड़बा? सुलह कराए दीन जे। अरे सुलह कराए, मजबा तू ही मरबा। केस मजा मारते तो मरबा का है? इनका एक काम करा, इनका धुना बाल भर। का मतलब समझावता है? का समझावता है मतलब? का समझावता है? का समझावता है? मतलब समझाओ। चला बस छोड़ दिया, अब रहा दिया। आज के बाद हमारे घर के मैटर में लागे ना तू। बता दा। हम कह रहे हैं कि तू आ।